अरे, जैसे सारे का पानी पी के, अरे, सारे जैसे पानी पी के, अरे, अरे, मार दी जाए। अरे, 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 सारे, अरे, सारे, लाल हो जाए रे भैया। अरे नहीं के जैसे भैंसिया पीटे। जब से हमार बियाह भा, आज हम पहली बार अपने ससुरारी जात हन। मेहररुओ मुहानी है। चल आओ, सबही जात अपने ससुरारी, तुम्हें कितना दिन होइगा, तू ससुरारी अउबे नहीं करते हो अपने। धूप बहुत तेज होती है, सवारी मिलबे नहीं भय, खेतहरिया दाब लेहन, यहरी तो झटका चलता होए, तार लाग है। लो निहुर के निकल जाई। अरे दैया रे, नकचायु गहन गौना। अबे पहुँच जाबे, बड़ा जोर घाम होता है। ई के आय, खेतवा कहीं आवता है, आय? चिन्हे ना आवता है, बड़ा गठरी उठरी लादे बाय, चुअर उअर तो ना है? चली तहन, जतना घाम लाग है, थका हन। हाँ, बस सढ़ुआइन आए हमार, एक गिलास जहाँ जीजा जीजा कह के पानी दिहिस पियाइस, अब बस सगरो थका हमार उतरिए। ई तो हमरे घर चीरत फारत आवत है, के फाट परा। और भैया? सारे गंधाता। दूर रहो। ये खूब चाही। अबहिन हमरे अम्मा घरे ना है ना, ठीक है? अबहिन कुछ मिलुल ना पाए तुमका। तोहार काली हाँ पहचानता नहीं ना। बिहान तो छोड़ के रहा है। हमें लागत वही समय पहचान। अरे भैया, हम तोहार रिश्तेदार हुई। कौन रिश्तेदार भैया? अरे हमरे सारे, हम मंगता ना होई, तुहार जीजा होई। ये देखा, हमार जीजा हुए, हम इतना बड़ा बड़ा रिश्तेदार हैं और तू जीजा बतावत है। कबो देखे कौन एंगल से लागत है? हैं? कौन एंगल से हमार तू जीजा लागत है? हैं? जोन मन में आवता है, नाप सनाप बोले जाता है। अरे यार, तोरे अखियम सुअरी हलि गए है यार, तू हमें पहचानता नहीं, तू हमार सार हो यार, हम तोहार जीजा होई। कैसे हम मान ली तू हमार जीजा हुआ, हम तोहार सार होई? हैं? अरे, जब बरतिया लइके गा रहे ना, तो तू पिल्ला भरे के रहे हो है। अब तू हाई ब्लड जोन्हरी खान बाढ़ गए, तो अब ना पहचाना, तो हम का करी? अच्छा, हम पहचानते ना हन, हम सबका अपने रिश्तेदारन का जानी थी। तू पक्का कौनो चुअर उअर हुआ, सही सही बताए दिया, नहीं ठिकाए ना, नहीं पटक पटक के यही मारब अब्बे। सही सही बोले हमसे, झूठ तो बोले ना। तू पक्का हमें यही सब भेष बनाए के लागत है, चुअर मंगता जैसे लागत है, और कहता हम तोहार रिश्तेदार जीजा होई ऊपर से। तो साहब हमार सरवा सार पहचानते नहीं। अरे भैया, फुरे तुहार जीजा होई, तू हमार सार हुओ। बस, अब एक जुबान न बोले, अब हमार दिमाग खराब होइगा तोहरे ऊपर। अब अरे ए भैया, ए भैया, ए हम सार फुरे भैया, अरे, अरे, अरे। ना तू। अरे भैया रे, अरे, अरे। ई के आवाज आवत है चिल्ल वहाँ पे? अरे भैया रे, अरे। मारपीट? किस मारपीट होती है? तुम्हें देखी तो। अरे, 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 सारे नहीं क्या, अरे जीजा पीट तेरे को, सारे नहीं क्या, अरे सारे पागल। ए भैया, हाँ। मारत है। अरे सारे, अरे सारे कसाई छोड़ रहे हैं भैया रे। अरे छोड़ सारे, अरे सारे गधा है। भैया, छोड़ दे, छोड़ दे, फालतू लड़ाई ना करनी चाहिए। अरे लड़ाई ना, ये हमें अपन जीजा बतावत है। का? चुअर डाकू हुए, देख तो ले इनका, मार, मार। मार, मार, रोटी खा ले, मार। मार, अरे, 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 अरे सारे, अरे जैसे सारे, अरे सारे, जैसे सारे, मार, मार, मार। अरे छोड़ो, अरे नहीं, अरे, अरे सारे, अरे सारे, पिछवाड़ा लाल हो गया। अरे 5 साल हो गए बियाह में, आज पहले बार आए कमावे, पानी तक नहीं मिले यार, कैसे भाई से पैसे। बहुत मारे, बहुत मारे ना, आज के बाद ये हमरे घरे ना ये चुअर डाल। का? ये इतना मार दियो, हमें तो लागत मरि गवा। बहुत बड़ा खैहस कइ देहो तू। देखा जाए का दीदी का। अरे, इतना नहीं मारे के रहा है। चला, काव करी, जौन भव भव, देखा जाए, कल पानी वानी छिटका मारा जाए उठाई के। मारा पानी छिटका। बहुत बड़ा खैहस कइ देहो तू। दीदी, पानी छिटका मार, मार। बहुत बड़ा खैहस तू कइ देहो। हाँ, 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 हाँ। जा भैया, पीट दे अपने जीजा को। सही में जीजा हुआ है, इनका अम्मा देखे रहने मिल बमवा, लेकिन तहार सदिया भय तुम छोट के रहने से ना पहचान पाए। अरे भैया, तो सोच समझ के मारे के चाहिए। अरे तू तो मारू जीजा का। अच्छा, चाहे जौन भवा, वो लेके चलो। चल जीजा, आवा। अरे नहीं के जैसे भैंसिया पीटल, अब का तो जीजा। अरे परेशान ना हो, अब जौन होइगा तौन होइगा, अब जाए दियो। अरे तू कब आई बाटे? जैसे गादर बैल पीटे। अरे तुम्हारी से झूठ बोलत हो। अच्छा चलो उठाओ। अब ना जाब, हम कहूँ ना जाब। 5 साल हो गए ससुराल। परेशान ना हो, चीन्हिस नाही। चीन्हे ना जीजा, नहीं तुमका हम काहे मारी ताए? चलो उठो, चलो। हम सारे जाने। फंतरऊ सार नहीं के। अरे तू ही बताओ सारे, मार जीजा वही सार का इस मंगता चुअर समझती नहीं। अरे तू खेतवा कहीं आवत रहा, हम समझी चुअर उअर आए आवत है, एकरी ताए मार देन जीजा, तुम्हें मारी काहे हम? चलो, चलो, उठो, ना उठो, पहचाने। चलो। सेवा पानी कई दिन, फिर बहुत दिक्कत होए। अरे, ये तो दिन सेवा कम ना किया, सात जन्म तक याद रखो। अरे, जौन बात होइ जाए, ओका भुलाए जाए के चाही। उठाओ। अरे। उ तोहार सारा छोट मोट माफ करो, उठो, चलो अब। अरे, उठी ना बम्बई रे। हम उठाई थे। अरे, पीछवा हथवा लगा, सारे नहीं के, अरे भैया रे, अरे सवार का, अरे भैया, सारे हाथ ले जा। का भवा? अरे, पीछवा जैसे पाकोड़ा अच्छा, अच्छा, बत्तर हो गया, सारे वही हथवा लगा जरूरी है, अरे। अच्छा, चलो। चलो, देख, इनका लई चलो। अरे भैया, यार। केहू को मारा जात तो सोच समझ के मारा जात। अरे ना पहचान पाएन दीदी, नहीं काहे मारी हम इनका? बताओ, जब से बियाह हुआ, 5 साल बाद आए, तोरे का, तोरे का, अरे भैया, अरे नहीं के, या तो, अरे, अरे, तो दवाई सबका तू डारे वाला गाओ। कही कि हम बैठा हो शांत मार के, हम भी दिया ना होना। अरे, अरे, बहुत, how की बड़ी सेवा की दादा रे। लेओ। अरे, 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 मुँह में घुस दियो, ई कौन पंखा हटे? अरे, तो जौन हमरे बात, तौने तो हम करबै। अरे, अरे, जैसे तोहर भाई फंटर, वैसे तू फंटर। ए, अरे, दैया। अच्छा, हमसे ना बनत हो, तो लियो अपने हाथे हौंक लियो, लियो, चला लियो, लियो। हम इनके बड़कना पंखा हौंक दी, ये गर्मियाँ ज्यादा हमें जीजा। अब किनका जुड़ाना? अरे खूब जुड़वाए हो तू बहिन भाई, खूब जुड़वाए हो। ये चलो डबल हो गवा। ई तोरे पंखा नहीं जुड़ा, तोरे हाथे वाला बेना नहीं बाटे, सारे नहीं के। ई देख दीदी, हमार दीदी हाथे ला तनी मेहनत करती है, हम इतना बड़ा पंखा हौंकत हौंकत पसीना तल्ली भीज गए, ऊपर से फंटर। हटा, कौनो सेवा न करब तोहार। सही कहिस भैया तू, रहा दे इनका सेवा पानी करे। इतना मेहनत हम करते हैं ओका कही, इनके कौनो फिक्रे नाहीं ना, किंचा असरे ना परती है। अरे तो गदहा जैसे पीटे हो, वही ताई से हम ना करती हो। हम जानता हूँ तू कितना मुआती है। हाँ, तो जवन हमरे बा, वही से हम सेवा कर पाउब। हम तोहरी ताई एसी ना लगवाए पाउब। एसी नहीं ले लियो तो परौता हौंक दियो हमरे। परौता? ना भैया, चल हौंक दिया जाए। चल, चल, भैया, चल हौंक दिया जाए। अरे, अरे, पगलाए, पगलाए गया हो तू भाई का? अरे, रहाई दियो हमार सेवा। तुहिन तो जीजा कहा था, परौता हौंक दियो। तो हाँकी ना, तहार सेवना करम लाग है। हमका का पता परौता ज्यादा हो ना आवे, कहा था परौता हौंक दिया, तो हम कहला परौता हौंक दिया। अरे, जे हम जानता हन तो दू जने जब से आज जवन जवन सेवा करता, वो काम है मरते जुआ तक हमसे भूले ना। आय रे दैया रे। तो सेवा में कौनो कमी भे का जीजा? अरे, सोनिया या का तो सारे वैसा हमारे पीट के मूंज के दियो। सेवना कम करो, सारे मेरे खूब सेवा करो। एक चीज है दीदी, जितना इनके दर्द ना होती है, ओके दुगना ये चिल्लात हैं। झूठे पर चिल्लात है। तो? जब लाग ना बा, हमार भाई तनो ना मारे बाकी, तो? तू उठे बैठे तरसत हो। अरे तू बहुत चपर चपर न करो, तोहर भाई तो थोर मोर मारे है, लेकिन तू तो जहाँ जहाँ मारे हो ना, ना केहू दिखाए सके, ना केहू बताए सके। का रे बेटे, तो ई नवा फैशन का ई लोअर आय जौन लाई हतना टाइट बा ई, हमें अरे बाबा, अब तो यही, ई तो 100-100 साल के बुढ़वा पहिनत हिन, बढ़िया अच्छा लागत है। अरे, जे पहिनत होए, पहिनत होए, हमें देखा था एकदम टाइट बा, एकदम चल ना जाता है। कहाँ टाइट बा? गरे में सही रहत है। अरे, पहिने हम हन, तोहे टाइट रहे, आय? यहाँ गर्मी में रह ना जात है, उतना टाइट पैंट लाइक टाइट हो। चल भैया, जितना इनका सेवा पानी अपन सब करम लाग रही, तो उतना ही पकड़ पकड़ करत हिन। रात हमारे बस के ना ना। अरे, हम ही तो पकड़ पकड़ करते हैं। नहीं, तू करा क्या है? चला, चला दीदी, चली, छोड़ दे उनका। जब से आए, तब से पगलुआई दे हैं। अरे, उठाओ, उठाओ, या सब आ रहे हैं सब। अरे, आ जा, आ जा। अपने दही, अब अपने हथवा नहीं जात बाय भगवान। अब हम कब्बो ससुरारी ना आउब। यस मार दिए सब लागत बेहोश होई अब। किंचा आराम कइली। अब चला जाइत है अपने घरे। अब हम कब्बो आउब ना ससुरारी। का रे बेटे, हियाँ? क्यों, रोवत होत बा का? पता नहीं, लागत तो बाटे। चल देखी, चल। चलो। अरे, ये तो गवइया हुए। हाँ। देखत हो, दारू शराब पे है। हम कहे रहन कि पे हैं। वही तो, हम अगुआ से कहे रहन कि दरुहा शराबी से हमार लड़की के बियाह ना करायो, लेकिन नहीं, देखत हो, न घरे गए, यहीं रास्ता गिर गए। ए, ओए। ए गवैया, ए, ए गवैया, हमें दरुहा शराबिया बहुत नफरत किया है, लेकिन नाहीं देखत आओ, आज 4-5 साल बाद अउबो करे तो दारू शराब पी के आवा है। ए गवैया, ए, ए गवैया, मार बेटे तो, या गोजिस मार तो, मार। अरे भैया, अरे यार, भैया, अरे, अरे हे, हे बच्चे, हे, अरे, अरे। बस कर, बस कर। जो है, आज 4-5 साल बाद अउबो करे तो हियाँ दारू शराब पी के आवा हो, आय? अरे दारू शराब नहीं पे हन हम। तो कैसे आवा हो? हियाँ गिरा हो, देखत हो। अरे गिरा नहीं ना, हम गिरावा का, हम मारा गए। मारा गवा हो? कुल गणन मिलके मारिन हमें। तोहरे कुल घरे मारे है का? अरे हमरे नाहीं, तोहरे मारिन। बुढ़वा सारा हाल चाल नाहीं पूछे, पहले नाहीं मारे लाग। इसे घरे घरे वाले हैं, ई सार बुढ़वा वैसे है। ये सारे लागत पूरा घर अब है, मरकाहे बाटे सारे। उठा पहले, उठा, देखत आओ। हियाँ लोटत आओ, हियाँ देखा भूसा रखा बा, माटी वाटी बा, उठाओ। अरे। और उत्तर लोटे गया हियाँ। अरे तो जब सबही मारिन तो हम यही परा बाटन। क्या सबही मारी? आय? अरे तोहरे घरे वाले मारिन। अरे हमरे घरे के बा, सब जानत है तुमका, और तो हमारे लगे पहुँचता है। अरे वही सबही तो मारेन बाटे। अब बुढ़वा सारे तू मार लियो, हम जाइत हन अपने घरे, बहुत सेवा होइ गए हमार। के के मारी बताओ पहले हमका, के के मारी? इतना दिन बाद अउबो करे तो पहुँचते मार देते हो। आय, रुक जाओ, पूछित है, पूछित है, के कुल घरे मारी तुमका? ए बिट्टे, बिट्टे, कहाँ चला जात है? हाँ, बुलाई लियो, अब पता चल जाए। हाँ। अरे, जैसे भैंस पीटे हैं, किरान कुकुर जैसे पीटे हैं उनका। तोहे कहूँ शरीर में चोट नाहीं लागी है, तोहे पीटे हैं, हैं? खाए पे एकदम शरीर बनाए हो और कहते हैं पीटे हैं। कहूँ खरोच लाग बा तोहरे? अरे, तुहैं कैसे दिखाई हम? अरे, जहाँ जहाँ मारे हैं, वो डॉक्टर मलहम पट्टी नहीं करे तैयार हुए। का बाबू? का भवा बाबू? अरे, गवैया का कहत है, तो सबही कुल घरे पीटे हैं उनका। के मारे बा इनका? केउ मरबे नहीं भवा? अरे, कहत है पीटे हैं, और कहूँ उनके देह में खरोंचो ना लाग बाय। कहाँ पीटे हैं बताओ? अरे, उठ नहीं पाई था, ये बुढ़वा सारे के विश्वास नहीं पड़ता है। पूछे इनसे, इन्हें पूछ लियो। का भा बेटी? जैसे किरान कुकुर पीटे हैं तू जने। हाँ, तो देख, किरान रहे, पीटा जाबे करे। या पहुँचा कुछ करे होबो, वही पीटा गो होबो। सही है बाबू। काउ किहेन हम, हम तो कहेन 5 साल बाद ला ससुरारी घूम भी आई। ये हर रोज फोन कइके कहत रहे, ये मने बियाह होइ जात तो दूसरे तीसरे पहुँचा रहत। और तू कहियो आवतो नहीं, हमार सहेलियाँ सब पूछत, "जीजा नहीं होते, जीजा नहीं होते।" और जीजा आए तो जीजा पे सवार लाल कह दीजा। झूठ बोले बाबू सामने, न कटाता हूँ ना। आज झूठा बोला था। 5 साल बाद आए हो, तो आदमी कम पहचानबो करत है, और ओके बाद अउते तू घर में घुस गया होबो। अरे घर में कहाँ, यही तो खड़ा भइल, यही सरवा कलमुहा सारे के अखियम दिनौधी ससुर के चापे रहे नहीं, यही पहचान पाए। अरे बाबू, ओके कौन गलती है? अरे कहे नहीं पा जीजा भाई। ओके कौन गलती है? बचपन में हमार बियाह भवा, तब वो इतना बड़ा रहा है, तो देखे रहा इनका। सही काटिए कि नहीं? छोट भर के रहा तो है, देखे ना रहा। अरे सही गलत तू जाने, पर धरिया जाने। अरे बहुत मार मारे हैं। चलबो घरा के अपने घरा लौट के जाबो? अरे हम तो लौट के नहीं जाते रहन, लेकिन तू तो सब यह स्वागत कर दियो। जब तो हमें जाए के पड़े, नहीं तो हम आवा रहन 2-3 महीने का सीधा पिसान सब लेके आवा रहन। सीधा पिसान लेके आवा रहे हो? और का तेरे यहाँ का खाए आवा रहने ऐसे फ्री में? अरे मनई नौतो जाते सीधा पिसान लेके जाते। हमारे यहाँ केहू फ्री फंड के नहीं खावा जाते। तो अपने खेत चुरा के खा ले हो तो का जरूरत रही? अब तो यहाँ और हम के 2-3 महीना रुका, मैं ससुराल में पहली बार जाता हूँ, 5 साल के सब अदा करबे। अरे बाबू, इनहू गठरी लाद के, गौछा बांध के खेतवा कहीं आवत रहे और चीन्ह नहीं पाएन, हम जानी चोर उअर आए। अब बाबू कहूँ दिखाता तो ना, कहूँ गठरिया ही निकल। कहाँ रखे गठरिया? अरे गठरिया में लात वही गिर के जाम भैंस से पीटत रही, सब कर मुँह जान गठरिया। अरे चलो, कोनो बात ना है। चलो, रुक, घरे पानी वानी पी लियो, थोड़ा आराम कर लियो, तब भाई, देखो, बेना वेना हाँक दिया थे। चलो। अरे, बहुत प्यार, दादा, हम जाता है। नहीं, जाओ ना, जाओ ना, चलो, घरे पानी वानी पी लियो तो जाओ। चलो, चलो। चलो। अरे जीजा, चलो, अब रहा दियो, अब ना मारब, जान गए ना। अब देखो, हल्दी वर्दी लगा दिया। अरे, जान गए सारे। तुम्हार रगड़ रहा सारे, हम देखता सब, ये देखता, ये सब सारे। चलो, हम दीदी हल्दी तेल लगा दिए। हल्दी वर्दी लगा दी है, अब ठीक हो जाए। चलो। हम ना जाब, हम जाता है अपने घरे चल। देख ले बाबू, ये फिर मार खाए वाला काम करता है। इनका हमहू मनाइत है, आपो मनावत है, दीदी मनावत है, कहत है जहाँ चोट लाग गया है, हरदी तेल लाग जाए, दवाई लाई दीन जाए। और चले घरे पानी पिए, खाना वाना खाए इनका, और कई बात पनीर ले आवा जे, बनावा खवावा जे, बिस्तर लगाई दी, और कैसे करी? और कहूँ हमार दिमाग सनक गा, कुछो ना खवाओ पियो, इनका मार के भगाओ बब्बा, कैसे मारब जैसे मारे रहे। मुर्गा उर्गा बनवा दियो, मुर्गा खाए, ओके बाद फिर आराम करिहैं, तो काल परसों जइहैं। चलो, इनका घरे ले चलो। चलो। जा भैया, गठरिया ले आओ, देखी कौन सीधा पिसान लइके आवा है ये। लावत है बाबू। जाओ, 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 घरे जाओ। आओ, हुआँ नपुआओ ना, धीरे धीरे ना चलो चोटी के चाल। रे भैया रे, हे, मर जाब रे।